ए, दोगली है जो। बोल बे, बोल बे, बोल बे। हाँ, ले। तोका त ऐसे बोर बोर के मारई। अब बोलबू ढेर ना, ऐसे चुरुक्की पकड़ब ऐसे, अब पूरा खेत ऐसे हेंगाउब ऐसे। हाँ, अब सही लागता, अब सौड़ी उतरियाए, देखू। 2 मिनट लागे, भात चुर जाए, पूरा खौलत आटे बढ़िया से। देश दुनिया के हियाँ गैस होइ गवा बा, आज तक हमार बुढ़िया हमसे चूल्हे पे खाना बनवावत है। हमरो केतना सपना रहा, केतना अरमान रहा, बियाह कइके जाब, ऐश के जिंदगी जीबै। बियाहे के पहिले एतना ख्वाब सजाए रहे, एतना ख्वाब सजाए रहे, कुल सहेली कहत रहिन है, "जिन बियाह कर, जिंदगी तोर जर जाए।" लेकिन हम बाबू सोना करत रहे ना, उड़त रहे अपने भतारे के लइके कि बड़े हीरोइन बन के रखे, हमें अच्छे से रखे। कहत रहा, "नदिया गढ़ यहीं घुमाउब, वहीं घुमाउब।" कहाँ घुमावत आ? ये केहचम घुमाई दे, उहइ बहुत बा। रोज चिपिर चिपिर भई दई वही मुँहते बाटई है, कतौ ना लिया के जाता। ई देखा जा, लुगरी 300 के पहिने आए बा, न एक साड़ी देवाई पावत न कुछ। अरे दीदी, का बरबरात हू है? अरे अपने किस्मतिया पे रोवत ही, काउ बरबराबई। देखत हऊ छोटका, हर एक लड़की के सपना होत है बियाह गवन कई क ऐश करई, तहाँ हमार सबे के सपना त जराई ले आए भवा बा। तब कन इहे हिल्ला किच्चा माटी, इहे हिल्ला किच्चा माटी में सारा काम। ऊपर से चूल्हा पे खाना बनवावत है बुढ़िया। हाँ, और चार ठे बाता सुनाई देत है। हाँ, उहइ चीज ना जीव जर जात है। हे दीदी, सब्जी काट देई? सब्जी का काट देबू, पहिले बूढ़ा पूछ ले। काउ बनवाई, पता लग बनाई देई, कहाँ ऊ नाई बनाऊ, ऊ नाई बनाऊ, दुनिया भर के नौटंकी करही। ए अम्मा, अम्मा, कनी कहाँ भीतर आन रहत ही? तब से हम लहसुन छोल लेत ही, दाल साल फ्राई करे के होइ जाए, सब्जी बनवाई के होइ जाए। एहर ओहर, एहर ओहर लुक लुकाता। का रे दुल्हनिया, काउ बना बाकी बा भाई? अब भात नाए है, दाल चुर गवा बा, अब सब्जी बतावा बनाई कि ना बनाई? तो दू दू जनी ही चूल्हे में मुड़ी ना बैठी हऊ कि जल्दी से बनाई के चलबू खेते में धान लगावई। बेहन उपार के आवत आही, बेहन ऊपर गई बे। चलत जब बने खाए के जल्दी जल्दी गोदवाई ले। एकर त बात नाई भई रही बियाहे के पहिले। बियाहे के पहिले तोहे कुल काम बताए के बियाह करब का? बियाहे के पहिले त इहे होत रहा कि मेहरारू हइन घरे में रही, काउ कमोई मेहरारून के रहत, दुल्हन बलिन चूल्हा बर्तन, एकर त डील नाई भई रही हमार तहार। अच्छा, तो कि धान अउ लगवाबू हमसे सबे से। तब तो बाप तोहार कहा कि कई बिगहा बा तोहरे खेत। तो एह बिदा पूछत रहे कि हमरे बिटिया बेटवा के खाए भी तो कमी न होए। हाँ, तो लगउबू तबे न खाए के कमी न होए। मनई नाई कर सकतू का? मनई करबे, 10,000 रुपये दे देत जा, दुनू जनी 5-5 हजार मनई कई ले आराम से, हमहू घरे बैठी। ला, हा, ला, ला, 10-5 हजार रुपया। उहे छोटका दे हमरे त नाई ने। तने हमरा नाई बे, माँ भतार कमीशन नाई हमें भेजत, जौन हम दाब दाब रखत ही है। तो तोहार का मतलब है, हमार भतार हमें कमीशन देता का? अरे नाही दीदी, हमार उ मतलब नाही है, बुढ़ऊ कमात हन, देई ने बूढ़ा के। हाँ, बुढ़ऊ बूढ़ा खात हन, तू सबे नाही खातू। तब तो तोहार बाप कहे, "कई बिगहा बा, तब बियाह करब, नाही तो नाही।" छोला तो खेत कियारी देख के करे, हमार बिटिया बड़ी छरफर बा, खेते में कूद कूद काम करे। हाँ, तो तू अपने बिटिया के बियाह करत रहू का, खेत कियारी नाही देखू का? हाँ, तो तब चला। तक कहू 10 बिगहा रहे, तोहार बिटिया तो नाही खेटाता। हाँ, तो चला करा, हमार तब तक फोन कइ दे, "हेलो मम्मी, कोटा वाला चाउर नाही खाए के मन कहता।" तो हमार बिटिया जहाँ गए बे तहाँ खटत है। खटत है। एक ओरहन कबहू नाई आई। हाँ, तो बड़ा खटत है कि जना हम सबे नाई जान, हमरे सबके दिमाग के मातिया मारई बा। अरे छोटका, अपने बिटिया के बियाह करे हैं इन्हें, एक देवरान जेठान बा, न ननद बा, न कुछ बा। टिक्के सेक के रहा, जौने कुछ करे के ना पड़े, न खेत, न कियारी, बंगला हेरत रहिन, परदेस वाला कहे बम्बई वाले से करबाई। अउ हमार से तो जिंदगी यही जर गया, 76 परानी बनवा खियावा। हाँ, तब का ना, वो चूल्हा पे गैस तो नाहीं भराई सकत हू है। दुई नंदे के बियाह होई, ससुरौतिन होई गई, एक ननद ही बा, अम्मा के लइके गई बाटे धान लगावई। हाँ, तब का ने। हाँ, तो चलत जो तो हम सबे जल्दी जल्दी गोदाई ले जाबू तो जल्दी हो जाए। हे दीदी, अपना भाई जवान है ना, अपना ना जा सके ना, बूढ़ बुढ़ापा के भेज दे पानी बुन्नी में धान लगाए भी दे, बतावे। अरे, इनकरे बाते में जिन आवा छोटका, दिन भर बहसई चापत रह जाई, इनकर बहस न चुके। सबसे बढ़िया आवा हम तू चली लगाई देवा जाई धान। हाँ, छोड़िए, चाप दो, ओकर अखिए फूट जाए जौने। चला हम तू लगाई लेवा जाए, का करबू, लास्ट में यही करे पड़े। हाँ, तो बनाए रहू, और सलोनी पलोनी, जानो कि ना, जैसे सबके विदा बना बना भेजत हूँ। बनाई लेत जाऊ नाश्ता, मनई बिना, तपुओ बिना लेके आवत जाऊ। चला खेते में। ले, घरौ खटा गाड़ी ला, बाहरौ खटा। बस, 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 इहे आदत ये बुढ़िया के हमारी नाई लगता, इहे आदत ये। हाँ। हमेशा। अब चली हम सब नाश्ता पानी बनाई, ओकरे बाद लइके चलबे ओकरी खेतवा में मरी। कहि दे होतिन कि पतोहू तू सबे चला लगावे, हम बनाई लेत ही। तब का ना, हे नेबुआ सेबुआ बाहर रस बने के लइ जातिन, और मनई ठंडा जाते और खुशी से लगावत। चुप रह तू, रस पियावत हू तो हूँ। कितना महंगा बा नेबुआ आई है, 10 रुपये के एक नेबुआ आई बा। चला मनइन के रस पियउबे नेबुआ का। हमाई सबके, हमाई सबके। हाँ, तू पी ले, जौने सीता के मर जा, भतार गाड़ऊ नहीं ते। हमारा नाई होता सर्दी बल्दी, रोगही पदही नाई है तोहरी की नाई। हमार तो बरहउ मास चुअत रहत है, का तोहे बताई। ए सड़म्फा हो, चला एक काम करा जाए ना, चला खेतवा में ननदिये के भेज देवा जाए, कुल कराई भी दे। हाँ दीदी, सही कहत हऊ। तो देखा, हम सब घरे काम करबई ना, तो जस न निहोरा सोची ही खाना वाना बनाऊ है। चला उही खेतवा में धीरे धीरे रेग रेग, एक हियाँ गोदा जाए, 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 एक हियाँ गोदा जाए। ए, तो रुकबो करबू का, वहीं गोदई लागू है। अरे, त ऐसे गोद गोद टाइम पास करा जाए। हाँ, तू है ना, एक एक करे जाता हुआ, यही समय बिताई देबू तू त। चला, उही खेते में मस्त से और ननद उनद के भगाई देवा जाए, कह देब हम सबे लगाई लेब, हम टाइम पास करा जाए। दीदी, रील बनवा जाए। सबसे नीक बाटे सैया किसानी, खुशी बाटे रहुए घरवे में बानी। नहीं, अब ना अगर ई रीलिया बनाए के नाई देबो त चला ही हम सबके गाड़ी खटाई ही, जानो कि नाई? कहीं माँ मेहरिया त कहत रही। हाँ। एक त कैसे उतना ढकेले ढकाले त गुच्ची गएन है। कमाऊ नाई जातेन, जल्दी ही खूंटा गाड़े रहतेन। वो नदिया गड़ा में भतरा ना, यहीं बैठ जाए जब ना, पहले एक दिन ये कमाई ले, खाता में 10,000 रुपये धइले, त आए ही 9 महीना बैठ के खाए। अंबानी बन जाई कि हमरा लगे बा, हाय है। अरे का बताई, ओकरे लगे इसमें पैसा नहीं, तबे बेचारा यहाँ इसमें लुलुआता। दीदी, एक और हमरे सबके पास आइडिया बा, हाय है। चला उही दतिये चकरोट बा, देवर आवत जात रही। हाँ, मजा एक दइये तू आँख मार देबू, छोला आई जाए। हाँ। सीधा था बाई केहन। चला तब ई कुल धरा, भात होई गे, अब उतारा एका, अउ चला नंदे कह देवा जाए, जा तू आपन बनवा माई, हम सब धान लगउबे ना। तब कौन है? हाँ, अब बोले ही त आज उहीं गिराई गिराई मारब। ठीक क्या बा। चाय में का धई के आवा, तू चली हम सबे। चल। हाँ, सड़िये बदलबू का? अरे नहीं, रहे दे, तू बूढ़ा दवाई ही ने। हाँ, सही कहता है। 150 का। का बतावत है, प्राइजिया के थोड़ा जानता, त अपन औकात अपने हाथ से खराब कर लेत है। जो धई के आओ। चला नहीं थई। के। बताओ, इनकर भतार काटा ज्यादा जरूरी रहा, 150 खाई, हमार तो और 120 रुपये का सेल में लेहे रहे। लेकिन ये जनवाई देथिन, हम छिनारी का 800 कह दे, सब समझ नहीं होई सकत है, 800 का होई, काहे कि हमरे शरीर पे नीक लागत है ना कौनो चीजिया। नकली झुमका झुलाई ले तो सब कहीं, "लेहू का, लेहू का?" अब माई लोगन के बताइन देई, लेन लेवे, भतार छिनारी केतना कमाई ले, एक धोती ले ले, झुमका का खाक बनवाउब। आव रे सड़म फोवा धई दे हे। आव चली। हाँ, ऐसे ही हूँ जिन कूदू। अरे नहीं, गलती से लतवस कचर देब, तू ही मरू जाबू। नहीं दीदी, हे की आवत रहे ना, मजा आई गवा। मजा आई गवा, घसर गुंडी समझे हऊ। चला। भतवा धैया। अरे जरा तो है, तो ऐसे उठाई ले आई क्या? चल अच्छा रहे दे, का आवत लग थोड़ी न जुड़ाई जाए, जरते कुकुरौ न मूड़ी न आए। नाऊ देत हम सब भात त खाब न। चल। हाँ, सही कहत हऊ है। चली। आवा छोटका, तू त पछरी हऊ। अब का करी दीदी, पछरी ना रही, गोड़ हाथ पिराई लागत है, हर हर दौड़त दौड़त। देखत हऊ छोटका, बूढ़ा हमई सबे कह दिहिन कि चला धान लगावा, और ढोई ढोई कुल इनकर बिटिया लइके जात है। तब का ना, हम सबे दुलहिन बलहिन होइके धान लगाई बूढ़ा का, अपना अगवा अगवा गाँड़ मटका मटका चली जात हिन है। अब एका बिदा ना कहीं पल्लू लाई ले रे, देश दुनिया देखे। कहीं कछार मार ले रे। अब ना कहीं भीतर रहो, भीतर रहो। हाँ, तब ओइसे का? कहीं दुलहिन बलहिन हऊ, तू सब बहरे जिन निकरा करा, भीतर रहा करा। तब लाछना लगावत रहिन है। अब धाने के सीजन आ जात, बहरिया दे, हम सब घोड़ा हो जाबे। हाँ। हाँ, कुल उठाई उठाई अपने बिटिये के त देही। हाँ, तब का, रजी देखा ना, नदिया कैसे लगावत आई हो। आ देखा के गाड़ी जाता है, ये कैसे लखता। अरे राम रे, पूरा पैंटवा उठाए के गड़िया खोल देतिन ना। हाँ, तब का ना। ये तनकर सबको निक नाई लागत, अपने बिटिया के जौन जौन चड्ढा पहने ही है, हेतने पे रहे। हाँ, तब ए भल चड्ढिए पहने रहा और कर। हम सबे अब हाँ सूट पहन लेब त बूढ़ा गड़िये फाट जाए। हाँ, तब का ना। हमारे सबके कही कि अरे लवंडा देखा था, उ लवंडा देखा था, उ मोबाइल देखा तब कही कि होस बतियाता। और ना नदिया कनवा में ना लीड चोके रहत हमेशा। हाँ, तब का ना। उ कुल छोड़ा, जब सामनवा से ले दे ले त उ का हवे? देखे रहू? देखे रहू का लाई दे ले? अरे, देखे ना रहे, हाँ, तो देखा करा तबई बोला करा। अब हाँ, कौनो चीज हमरे मुँह से निकल गया, कहीं पूछावा पूछा हम तोसी कही, तो कहीं देखे रहू तो देखे रहू बतउबू। तोहार मुँह ऐसे ही अटबई करा, का करे निकल जाता है ये। हाँ, चला, आवा पहिले, चला लगावा। चला जल्दी जल्दी। दाबे देवरू टूटे कमरिया, कैली रोपनिया निहुरी निहुरी के। ऐसे गाई गाई नाचा जाए ना। हाँ, तब का ना, बुढ़िया जटई रहे। सड़म्फा। हाँ? अगर गोड़े में जोंक धरे त बचाऊ, नून लइके आई हऊ कि नाई? अरे दीदी, नून पानी कुल ले आई क्या? का अम्मा, धान लगावत हऊ? तब धान त लगावत है, धान लगावत है, खर खरमेटाऊ नाई पठाई दीहिन है। वो लाई पठाई देही, वो लाई खाए के रहब। हाँ, त लाई पठाए रहन, बिस्कुट आई रहा, गुड़ आई रहा, चबा। का तोहे पनीर बनाई दई जाए का? कुछ नाई आई रहा। कुछ नाई आई रहा। पनीर बनाई देही। हाँ, इहे मनई लगवाई देना, तेतना ये सब नक्शा पादत हन कि का बताई। तब का ने, इन्हें सबका 100 बीघा खटियो दई दे। अरे तोहे का बताई, हमार बुढ़िया अपने बेइज्जती खाली डेरात है कि गौवा देसवा का कहे, नहीं त बुढ़िया इतनी कंजूस में ना खुदे कूद पड़े खेतवा में। हाँ, उ डेरात है सब का कहे, इतना नाम बाटई, कहीं अपनई लगावता, बस इही डेरात है। हाँ, सही कहत हऊ। कहो अम्मा, तोहे खरमेटाव नाई मिले रहा? नहीं न खरमेटाव मिले, और तो टाइम से पैसवा ना देती। चली हो। 300 रुपये देही, ओम 350 भा बा। और देथिन वही 300 रुपया। हाँ, त का तोहे 350 देख रहते, तोहइन बाऊ का? नहीं बेटी, तो अरे त दूसर मनई लगवाई रान परोसे खाऊ, रची कामई दे देबू त का होई जाए? देखत हऊ कैसे लगावत हन इतना इतना दूरी पे। हाँ, इतना इतना दूरी पे। अब लगाई ले, छोड़ के चली जाबे ढेर के कहब। बोल जिन रे, हे भतरा काटी। अब हाँ ज्यादा बोलबे, बुढ़िया भाग जाए, हमहिन तहिन की गणिया ऐंठ की लगावे के परे। अम्मा तू नगद लगावत हऊ, तोहरी की ना किया धान लगवार। लगाई थे बचवा हम धान। अभी हम जूझी रहा दिन भर। कम से कम घरे के त काम न करे के पड़े। ले दीदी, जोंक, जोंक, जोंक। जोंक नाई कुल। हला ला। दे। खड़ी क्या हऊ? बतावा, बेहन नाइन हम लिया के देता ही ने। हाँ, दे हर बेहन। लिया, लिया दे। सौदा लगा दिन। हाँ, तब का ने? लाई चबाए इतना बोला तहिन, चना चबाई घोड़ी हो जाई। हाँ, तब का ना, बुढ़ाई गई है। बच्चा की खड़ी बैठू अब। अरे बाप रे, जैसे लागत तू मनई नाई, हमही सबे मनई यही। चिन्हत नाई हऊ का? चिन्हत हई। चिन्हत नाई हऊ, उनकर पतोहू ही। उनकर पतोहू हो। खाई खाई अब भाई खाई आवत गइन है एक एक पसेरी। हाँ। यहाँ सबेरे से जूझत हई। अरे बाप रे। कहो अम्मा, हमार ई खेत चारई मनई के हई, और तू कैसन कहत रहू छह मनई के हई? चार मनई के नाई हो, पाँच मनई, छह मनई खेत हो। हाँ, इनकर त मन का चुरुकिये धइक नोच लेई। हाँ, नाचत हई, न जाने भतारन कर देखई। हाँ, हलोर हलोर बतावत हई, ना आई है, आवा आशिक लोगे। हाँ। बतावत उ का है, उ करे हलोर आई। ए बूढ़ा ना, ए रही नहीं लगावे दावा, हम सबे ओहर चली। हाँ, जा, लगावा वो। शांत होई के लगा, बर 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 जिन करा। डेर को काबू ना तो वह भले बताओ, छोड़ छाड़ के चल देबे। चल रे। आवा। छोड़ो नहीं बूढ़ा के। हाँ, जा, लगावा। लगाओ। ये तो इतना पोकरत हईन है कि का बताई। अब वहाँ लागब गाना गावे ने, इतना निक कजरी गाय दे, बूढ़ा बगले चली गई ही। हाँ, तब का। हाँ। काहे गाई, तू सुन लेबू, सीख लेबू, गाय लेबू तब। हाँ, तब का ना, तू अपन काम करा ना, ककड़ बर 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 करे तोहे का बताई छोटका, हमें इतना गाना आवत है ना, बियाह होई गे, सोहर होई गे, पचरा होई गे। अरे यार, कुली पर के गाना गाई लेइत है, जानू, उठान उठान कुल। यही नाते नाई गाइत कि तू सीख लेबू और कहबू, "हमरे आवत है, हमरे आवत है।" जौने तू ना सीखा, जहाँ जाई हमार बड़ाई होई हो, रोलिया बड़ा गावत नाचत है। तू एक हमरे चोराई गाय देबू, नाम होई जाए कि सड़म्फो का आवत हऊ, तो गोबराई झोला छाप। अच्छा, चला, ढेर बोला जिन, जानू कि नाई। इतना बड़ी गुनी हो, एक गाय के सुनाई दे। हमरे नाई आवत, हाँ, तो जानू, बस। तोहरे बड़ा गुण बा है, तू गाय के सुनाई दे। हम तो गाइन देबै, तोहे तू है आवत है, कैली रोपनिया निहुरी निहुरी के। कहीं के और नाई का गाना? गावा, हाँ। ओकरे बाद कहबू, नया नया ड्राइवर हो, हरनवई धई धई दाबता। हाँ, चला। हाँ, एकरे अलावा कुछ होता ही नहीं। तू सभी आई है, लगावे बदे थी। मजाक करे। तू सभी आपन काम करा। काम करा। लगावे को लगावे न, हट जाऊ ना। बुढ़िया त मार चल्लाई ना आवत आटई, इतना त हमार सास नाई बोलतई। तब न मन भर भई जाऊ। आओ हो दोपहरिया। एक तो अबे। चुप रह तू, इतना चिल्लात ही ने कि ऐस लागत आटे कि हाँ, इनही हम सबके भाड़े पे लइके आई हैं। हाँ, तब का न? जाए दे ना, ये अपन औकात भुलात हइन, कहीं नहीं ना। इनका एक काम करबई, दाना ही भूजत रहिन, उही भल रहिन। हाँ। इनका लियाई के अपने घरे में जगह दइ देत गए ना, तो वही बाल्टी लइ लइ दौड़त रहिन, कुआं के जब रहा, काछत रहिन, तब नीक रहा। अब आजकल तो टुल्लू आइ गे, पाइप पकड़ के खड़ी होइ जात हइन, तबई कहे नहीं है बौरान बना। जब बाल्टी बाल्टी ढोवत रही हा दुई जने का, त संझा सबेरे मास्टर के दुनो बेलवा धोवत रहीन। हे दीदी, इतना जोर जिन चोकरे। इतना जो, अरे वैसे इनकर करतब वही बात देखत हऊ, मार उड़त हइन है। हाँ, तब का न, अम्मा, अम्मा से एक दइये कह देबे ने, अम्मा मिर्चू खबे किहिन, पैसवई रोकि देही तब भभाए। हाँ, अरे लगावा तब भभाए, तब देखा जाए। हाँ, तोहे बड़ा पिरियात बोलत ही त, जैसे तोहर माई। अरे माई है चाहे दादी, हमें का करे के बा है, लगा लेबू त अच्छे रहे, जल्दी जीव छूट जाए, नहीं त हम जूझी रहे। हाँ, हम त खुदे चाहत रहे कि हम खुदे लगाई ले, अरे 600 रुपये बच जात काटे, चला जाए चाउमीन, पिज्जा, बर्गर रेला जाए। बेहनियो बुढ़िया ना उपार कहत रही, ढेर के उपार दे, ढेर के। जो हरिया से लेके आओ। अब कहाँ जाए जाते हो भाई, इकट्ठी ले हाँ, ले जाओ, ले जाओ। हम तो सोचत ही ना, सड़म फस गचर गचर कई के खाली खड़ी होई होई बतियाई। एक तो छिनारी के तनी मोट खाई निहुरत है, हाँ भाई लागत है, सड़म्पा पाथर चीतर नहीं दौड़ाऊ भी। ले जाऊ बिहनिया। हाँ। दा एका हमई भरे के बा। आ? जा, एकटिया और ले आवा। हाँ, दीदी, ले आथे, तू लगावा। हाँ, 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 जा। लगाउब न कुल करब, ही खड़ी रहबै ऐसे। जब आइ जइहीं त निहुर जाब धीरे से, सोचिहीं गोदता। अबे जनतिन नाई हमका, इतनी मोट का है, अब का हाँफब का इहीं। छिनारी के का का नाई कई नाई, जीरा पानी, नेबुआ पानी, उहे गोबर आई बचब घोर कुहो पी लेई तब दुबराब लागता। जोख न धरे का काटता। अब पायल ओयल निकाल दे, नहीं तीम हेराई जातई। हे सड़म्फा। का? देखत हू केतना तेज लगावत ही। हाँ। या देखा, लगावा, लगावा, हम ऐसन ना है कगोरी तो हैं। हाँ। या लगाए के बहाई देत ही। हे हऊ दीदी, हमार देवरान है। जोंक होक बा का यार? गणिया मोलिया आई जा तब निक रहा। आ? जोंक होक बा का? नाही, जोंक हिये के तलहा अपन खेत थोड़ा हुआ है। हाँ। जोंक रहे। जीवन तो तोहर बीत गया तालेन में। है ना? जीवन तोहर उहे ताले में बीता, बस सोचा तू हर जगह जोंक है बा। ए, तब ढेर जिन बोला जानू कि नाई? अरे यार, झगड़ा जिन कराई, तनी गाना गावा। हमरे ना याद दीदी, कई बार कही तोहके। अच्छा, हम गाई? हाँ। ठीक बा, रुका, गावत आई। ए, तो गाउबो करबो, कैसे रुकी रहबो? हाँ, तो याद ना करी, मनम धरब का? ओइसे छिनरिये पनरा गाना आए, गावै लागी तो कुल बिसर जाइत है। हाँ, याद आइ गे, गाई? हाँ। अब की बैठी न चली काम पिया, खोला तू दुकान पिया ना। अब की बैठी न चली काम पिया, खोल तू दुकान पिया ना। रामू श्यामू के बोलावा, आटा चक्की तू गढ़वावा। रामू श्यामू के बोला, आटा चक्की तू गढ़वावा। अंगरू मंगरू से कस के कुटावा ध्यान पिया, तू दुकान पिया ना। इहे सड़म्फा तोहार आदत, इहे खराब लागत हमका। ओइसे तू गाना न गाउबू, जब गावै लागत लोक लेबू, कुकुर हऊ एकदम तू। जैसे कुकुरियन के पोछवा तौनत रहा, सोझा ही नाहीं होत। तू कुकुर है जा। हाँ, आगे गावा। कनी क्या रहा हो, नाहीं आवत है। अब हाँ गावै लागत त लोक लेबू। हे अम्मा, तोहार वाला गनवा गावत ही, बैठी हऊ मेड़वा पे, गाऊ तू का है ना? नहीं, कभी तो बोली ना निकले उनके। सराय जाए तनी, गावा, गावा। राजेश और सुरेश, जय प्रकाश और रमेश, इनके फिसिया में बाटी परेशान पिया, खोला तू दुकान पिया ना। अब बैठे से नाही चली काम पिया, खोला तू दुकान पिया ना। मंगरू झगड़ू के बोलावा, कसी घाट गड़वावा। मंगरू झगड़ू के बोलावा, चक्की आटा तू गड़वावा। सामू से कस के कुटावा धान पिया, चल तू दुकान पिया ना। खोल तू दुकान पिया ना। शिवा मीवा के बोलावा, धान तो लगवावा। शिव मीवा के बोलावा, से धान तू लगावा, इनके शादी के जुहावा, अब किसान पिया, लला तू दुकान पिया ना। इनके शादी के जुहावा। जावा तू सामान पिया, खोला तू दुकान पिया ना। सड़म्फा, हो गनवा गावा जौन तू गावत हू। कवन? अब की सावन में हो सजनवा, बोला घर कहिया अउबना। अब की सावन में हो सजनवा, बोला घर कहिया अउबना। तू तो हमेशा भतारे बिना बौरान रहत हू। केतना बेचारा घरे आए, कमाए धमाए ना। एक कहनिया बोला, ऊ बढ़िया गाए। हाँ, हाँ, बोलावा। ए बूढ़ा अम्मा, आई तनी इहाँ आवा, इहाँ हम सब कजरी गावत हई, तू कहाँ बाऊ? कजरी गावत हऊ, हम लगावत हई आपन की तोहई कजरी अब पचैया सुनाई। अरे आवा, हई त तोहरे पतोह है। आवा। हे अम्मा, जौन तू गनवा गावत हू गावा। नगद लागत ह तनी। अपन पहुँचाऊ ले, पहटवाऊ। हाँ। हाँ, चला गावा। हम सब दोहराई देब न अम्मा। गावा तू ना। गावा। कब आऊबा, कब जाबा पिया बताए जा, फोटो तू खिंचवा जाना। कब अउबा, कब जाबा पिया बताए जा, फोटो एक खिंचवाए जाना। बारे बूढ़ा, गाना में तो दम बा। अम्मा जी की बोली सुन के लागी कलेजे गोली, तोहरे अम्मा जी के बोली सुन के लागै करेजे गोली। अपने अम्मा जी के तोहई समझाए जा, फोटो एक खिंचवाए जाना। तोहरी बहिनी जी की बोली जैसे लागई बंदूक की गोली। तोहरी दीदी जी की बोली सुन के लगे कलेजे गोली। अपने बहिनी जी के सासुर पहुँचाए जा, फोटो एक खिंचवाए जाना। हे अम्मा, तोहें एक बात कही, हमरा उ ननद हमेशा आई आई बैठी रहत है। सोचत ही सैया शिकायत कई देई कि उनकर बोली बंदूक के गोली लागत, इनका भेज दे ससुरे जाए। उनके ससुरे काहे न पहुँचवाए दे तू? हाँ, एक मिली। अरे राखे बात। अरे जौन तोहरे संगा लगावत रही ना, इहे हई हमार ननदिये। ई तोहार ननद हउआ? तब का? अरे। देखत नाहीं हो, न ओढ़ना ले हई, न कुछ, ऐसा ही आए के। ऐसा ही बहिनी रहत है। ऐसा ही रहत है। जानू, न ओढ़ना ले, न दसौना ले, वैसा ही रहत। हे या, एकर देखन नौ हाथे घूंघट काढ़े बा। तब, नौ हाथे के घूंघट। हाँ, त और का? कहिया आऊ, साल भर नाई भवा, देश के माई होई गऊ। ए, त का करी? वाह, देखा, सब बुढ़िया पुरान हईन, आज तक मूड़े पर से धोती नाई निकला। त हम का करी, नाई निकला, का लगावत हईन काहिल के? के लागे तो? अरे देवरान हईन, आजकल पतोह बिटिया देवरान जे यहिन तै गाँड़ खोल खोल नाचत हईन की। तोहार देवरान हईन? तौ। अरे ढेर बोला जिन दीदी, तू बड़ा बाकी रखे हऊ ने। देवरान हईन। मूड़ खोल के अब जेठानी के बरोबरी चलत हईन। देखत नाहीं हऊ? अब तू बोल धूर रच का त ओढ़ऊ उठा ली। हाँ, त का करी, बोल ना देई? कैसे बोल देबू? कैसे ना बोल देबई? कैसे बोल देबू? ए बूढ़ा, तू शांत रह। तू के हो, तू हमरे दुनो जनी बोलई वाली? बोलई वाली। जा अपन लगाव रहा है, तू कजरी गावे के बढ़िया ऊ है, जितना गावे। गावत ना हो, उतना झगड़ा लगाई देत ही है। हाँ, जा हम ना लगाई। हाँ, कैसे ना लगाऊबू? ना लगाई। तू के हो, तू बोले, ए के होती हमरे सबके बीच में बोलई वाली? अब तू के हो, तू हमें बोलई वाली? तोहर कुछ नहीं होती? नहीं, नहीं अब ना होती। दीदी है, जाई दे, दीदी हो, दाई दे, बिना हमरे चलबो त नहीं करत। हाँ, चला घरे में, में करबो, गाँव देश के सामने हमारी इज्जत उतारत हऊ तू। का उतारत ही, सब देखतन के बड़ा नगद बा, केकर नाई पतोह मारे वाला थेर लथेला हावत तहिन लात खाए रहिन हो। हाँ, हाँ, चला तो हऊ लात खाए जाओ अपने पतोह से ने। अरे तई दोगली है, गाड़ी किरौना निकल जात है ना, तो तई कुल भुलाई जात है। तई दोगली है जो। बोल बे, बोल बे, बोल बे, ले। हाँ, ले। तोका त ऐसे बोर बोर के मारई। अब बोलबू ढेर ना, ऐसे चुरुक्की पकड़ब ऐसे, अब पूरा खेत ऐसे हंगाउब ऐसे। हाँ, अब सही लागता, अब सौड़ी उतरियाए, देखू। सड़म्फा नहीं ते। हाँ, हिलाई ले तो जानू, हिलाई भर ले। हाँ, ले, बस। इहे तो तोहरे आवत है, सब मजा ले तो तू हमका गिरावा। अरे, के हऊ बहिनी तू? अरे, ई त काली माई आइ गइन, मुँह धौ चिन्हात नाई है। कुकुरियस। तै धान लगावइ आई है कि मार करइ? तू का करे आई हऊ है? तो हमें मारत हऊ है, कैसे हमार चुन्नी पकड़ के घिसियाऊ है? अरे, इतना दूरी देखे, कब्बे टोवत ही, माटी नाई रहा। हम कहे चुरुक्की धइ के हेंगाई देई। छी, छी, मुँहे पानी चला गवा। एक मिनट। हे अम्मा हे, खेत हेंगावे के बा। बताऊ हेंगावे के होए। हे आ लइके आई हई। ट्रैक्टर काम करे बस। हाँ, हाँ, हेंगाए खत बोलाई दई का भैंसिया के पड़ियवा के? अरे राम रे, जहाँ लोटि जा मटिये सरकि जाए, गड़हा होइ जाए। हाँ, खाई खाई त हाथी भई है। लगाउबे कि नाहीं त हमरे लगे जिन लगाउ, जो हर झगड़ा करत है त। तू जा काहे झगड़ा करत हऊ है? देखा काहे नहीं ही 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 करत, बचावत नाई नाई के। हाँ, हाँ, काहे बचाए? पता नहीं के के हगे होए में त कुल चीख ले छी। कहत तो हऊ कि ला चिखाई देई आई। अपने माई के चिखाई दे। अरे बाप रे बाप, ज्यादा बोलत हऊ आई, आई? बोलबे तई, बोलबे। अबे तोका कम हेंगाए का? बोलबे, आ? बोलबे, बोल। ले, ले, ले। ले। रड़ाऊ नहीं ते। अब निकर जा, चली जा घरे, हम लगाई लेब अकेल्लई। हाँ, हाँ, मान जा, तू पहलवान हऊ। हाँ, मान त जाबे करबू। हाँ, तू उठौबो करू, कुल हिल्ला लग। अच्छा, तोहे लतियौबो करी, उठौबो करी। भतार गाड़ो नहीं ते। अब तू अकेले लगाओ, हम त एको पूजा न लगाओ, जाता ही। कैसे तू लगाउबू ने? हमहू न लगाइब, जा। कह देबे अम्मा हमें लतिये लतिये मारे से रड़वा। हाँ, जेका कहबू हुक लथेर के मारब। बुढ़ियो बहुत बोलत है, आज त मना कहत हू कि हम लथेर के कूचिन देई। हाँ, कूच दे। पूरा ओकर घमंडई ओकर चूर होइ जाए। बहुत डाँड़े बैठ बैठ बौरान रहता, यही गोदा, वही गोदा, बीड़र बा, गझिन बा। हाँ, कौआ एस बार लइके। जेतना लाग बा कुल हेंगाई माई रे, जोक पकड़े बा का? परपरात हटाई। वाह पकड़े, वाह, वाह। हाँ, हेया तोरे ओलियान बा देख, लोटत रहे अंदरवन चपका होई। हाँ, हाँ, चल तोरे चपका रहे। अब जाता ही हम नहाई, हम ना लगाई पउबई। हमहू ना लगाई, हम तार खात है क्या जौन हम लगाई? त ठीक बा, यहाँ दइया कह देब, दुई बोरा तोहे दे देही, दुई बोरा हमई। हाँ, हाँ, लिया। देखइन के पातर रहू, इतना तना त लीले थू। रहे दे तू, नाई लील तू, काहे तना इतना? कराही में सब्जी चुरतई रहे, तबई दीदी नावा दुई कलछुल। ललचही कतक पेटही। दुनिया सब देखत थुकता। सब कहे। करे रे तही त। तौ सब कहे हो, उनकर पतोहियन देखा, कुकुर भई हईन। जेकर मुँह न देखे, ओकर गाँड़ दिखावा। आ, देखा सब कैसे ताकता। ताकता ही ना, अखिए फोड़ देबे, अब ज्यादा देखे त। तौ माई, तू सब अखिए फोड़बू की? अब हाँ, हम ही नहीं फोड़ देब, अब चला निकरा। हाँ, निकरत त है ये, अब हम ना लगाई, जानू कि ना, हाँ, ताले के बाहर, हाँ, भीटा पर का तो है लगाउबू कुल। आग लगाई देबई। हाँ। हाँ, भतारे से कह देब हम ना लगाउबई, नदी गाड़ा अगर कहे लगावा, लगावा ना, छोड़ देब नहू। एक त कैसे उनकर गाड़ी हरदी लाग रही, पौतर हमरे के मेहरारू इतना नगद। करिया हियाँ टूट जाई, भैंसिया मारी ना आए हम। हट, ओहर चल, हम जाई। अरे बाप रे, तू जा खा धनिया, बैठ के पूरी पोई खा, हमहू आवत हई।